काहे कम एज पर नाचेलू स्टेज पर रे? कै सारे हमार सब साला काट दे सुखइये के बेटवा। सारे का सब चाप काट दो मेरे से हम। कै ससुर के। काहे मेड़वा काटता भैया? अरे जनते नहीं का, ई सुखइये के बेटवा साला कथी पूरा काट डाया है, बिना सब मऊ आज सब काट दो। तो यार चकरोट से काट काट मेड़ बनाए देता है। का करी, ओका नहीं दे बोला है। लेकिन बहुत सही तू करता है। हाँ। हाँ, अब बैठ, बताई ना। बैठा। बताओ क्या? यहाँ बैठे बताई। का यार, आज मेड़वो न काटे देबे हमका लागत है। गड़िया धर के बैठ जा भैया। अरे ले बैठ जा, बस। कहा तो ना। हाँ। तू कहिया के बेटवा ना, मेड़ सब तहे काट डाया है सर। हाँ, ये बिना सब काटत ही। सब काट डबा, उ बहुत हरामी है। सब करे काट डाउन ना। हाँ, देखा था पूरा सार छिंगनाए दिया मेड़वा। सब साला छिंगनाए दिया। अगर बताया जिन जाए के। बताओ ना, हम तोरे साथे ही था, पूरा देख ले पे ओकर सारी मारा बल भाई। ई बात हम तोरे सही करता। साथे ही। तू काटा बस। सब काट डाई ना चाप के। सब काट डबा, काटा। तकले काट, ये तकले पूरा काट। साफ सारे काट, काट डाउन ना। पूरा काट, हाँ, पूरा साफ काट, सारे काट। पूरा काट, पूरा काट, पूरा काट, पूरा काट, पूरा, पूरा, पूरा सारे काट डाउन। काट पूरा साइड काट, काट। ओ, भाई, ओ, अरे राम हो, अरे। लाग गवा का भैया? सारे कई तो का अन्हरा, सारे दिखा नहीं, अब जात ही हमको कुछ बताओ, बताओ, सारी कई। तो को बहुत मारा सारी। तेल दे सरवा बहुत तेज, अरे राम। चल तो यार, सुखइया से बताई तो ओकर मेड़ काटत है ना, चला बताई तो आज हम ज्यादा पर रांड बाजी करत। ई सरवा काहे आवत है? कौनो हमरे लगे अउते नहीं, आज साला काहे ई आवत है? कौनो काम है हमका ला जरूर। और झगरू काका, का हाल बा? बढ़िया है। जानता झगरू काका? हाँ, बतावा। ताई ना मेड़वा सारा रहरिया वाला काटत बाटाई। के हो? वह जौन ता दुश्मनवा है। दुश्मनवा? हाँ। अरे नमो होई। एकदम जौन पटक पटक के चपली चपली नहीं भरई ही लड़ैया। अच्छा, हुआ बेटवा अपना? हाँ। अच्छा, बिसला या का? हाँ, उभाई, उभाई। अच्छा, अच्छा, कहाँ काटत है? वही अरहरिया वाला है। चला देखी, चला आवा, चला आवा। तू जा, हमरे माई बुलावत नहीं है। हाँ। हम तू, आउ भाई। चला तू आ, देखा सारे हम देखी थी कैसे हमरे जौन है विशाल राम ना, इनके आज जौन टंगरी टंगरी पकड़ के हींचे त इनका जौन ससुर राम है, हमरे खेते के जौन मेड़ काटत है ना, इनका आज गोहे गोहे में लपेट के मारत ससुर। डाई ना। सारे जौन है ना। बता, कैसे हमरे कैंप मेड़ काटत है, हाँ? बता। का सारे कहे जौन हमरे कैंप मेड़ काटत है ना, सुधर जाने ते कल मारब तो कट जाबे यहीं फरुआ से। अरे राम हो। समझ ले, बहुत आया है। तू फरुआ लाई नहीं ना, ज्यादा ताव दिखावता का? Oh no! हाँ? फरुआ रख दे जानी। ले बे, फरुआ रख दिन, ते हमरे कैंप मेड़ कैसे काटे बे? चलते नहीं मेड़ काटे यहाँ का बे? हाँ? हाँ? हाँ, तो हम कहाँ काटे बे? दिखा हमका। दिखाई? हाँ, कहाँ काटे? हाँ, दिखाओ, दिखाओ। कहाँ काटे ही? ई पूरा मेड़ हिया से लाइके ई सब तोहरे खेता। मेड़ आते कोनो मेड़ दिखाता है तो का? हैं? और जौन हियाँ काट डाए है, का के करे? देखा था, हियाँ पूरा काट डाए है। हमार जान ले हियाँ से हियाँ तक पूरा खेत है। अरे, ती जौन मेड़वा है का, कहाँ काट लेता है तू? बहुत नेता ना बने रही थी, गाल लाल कर देता। सुना, अपने औकात में आई जा, ठीक है? ना उबे, का करबे हम आते? का करबे, दिमाग जिन खराब कर। नहीं तो का करबे, बताओ। तो का जब हम मना करत ही, सारे तो के मारे कैसे आता है? मारे कैसे बताओ? मारे कैसे? ई मारे कैसे पता? ऊंचा सारे का चला जा रहा है कि ई भाई चप्पले से मार। है ना, काट पीट के धई जाओ, जनता नहीं है तू हमका। अब की ना, अब की पूरा निपट जाए दे, पूरा सब पेल के मेड़ सेड़ सब जोतवा दी थी, देखिया। देखिया तू अब की जोताया ना, तबे तो जनता नहीं हमका। अरे, तो कब ना जा तू, कब जाना थे? गोबरवा फेंका था जोनो गौना में। ना? अरे, कैसे है ना? अच्छा, यार, तो का हम मार झगरू का, मार, मार बिसला, मार, मार, मार बिसला, मार झगरू का, मार बिसला। तुका सारी कहे ना, ये यार, तबही जानता, हमरे लगे जात रहा ना, हम समझ नहीं पाई, काहे ना हमरे लगे जात, हम सोचते रहे, साला ये हमरे लगे कबो अउबे नहीं करते यार, साला कैसे आओ? इका सारे का पकड़, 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 मार सारे, मार सारे, मार सारे, मार सारे। सारे के, सुन। सुन, आज से झगड़ा लड़ाई केउ से करवाया, तब बताई तोका। हमसे मीठी मीठी बात कह के। भाग, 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 भाग। आज के बाद दिखाइए तो काट दो हरामखोर। बेमतलब झगड़ा अपना चले। बहुत हरामी है साला यार। अरे यार, आज हुआँ आवत रहन साला, कबो अउबे न करे, आज सोचे आवत रहन, सोचे हुआ सोचत रहे यार, काहे भी ना यार, आज को आवत है। और यही ठाई बड़ी मीठी मीठी बात करत रहन है। हाँ साला, बहुत बहुत मीठी मीठी बात करत रहन, ता पूरा मेड़वा काट डावत, हाँ, ही कह जाओ, कहदू कह डावत। बेमतलब का ना। बेमतलब के झगड़ा करता है। चला, कौनो बात नहीं है, आधा तू काट ले, आधा हम काट ले। ना? ओका सारे के अबे समझ में नहीं आवता है। हेलो गाइस, नमस्कार। आप हमारी वीडियो अभी शूट हो रही थी, हो चुकी है, यानी कि पूरी कंप्लीट है, अब एडिट करने में बाकी है बस। और आप सबको वीडियो अच्छा लगा हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना और एक लाइक भी कर देना और घंटा भी दबा देना। घंटा ओका नहीं बोलते हैं, सब्सक्राइब बोला थे। अच्छा हाँ हाँ, वही सब्सक्राइब कर देना। ठीक बा। राम राम दोस्तों।